ए जग्गा भाई, आराम से, आराम से। हरे पेड़ के सूखी ननुआ। ए बे जग्गा भाई, तू जनते ना, 99 मर्डर कर दीन, शतक तोसी मरिहैं। हाँ, समझाइ ले। कहाँ चला गए रहा? ओनही घरे चला गए रहे, और कहाँ, जौन तोका बर्गर, टिक्की, चाउमीन खियावत हैं। काहे का? काहे न जाई, गए रहे बतावे उनकी मेहरारू से। और का करबे, अपनो लायक कबो देबो न करबे, उ बेचारा लइके अउतो रहा तो चला गया उनके मेहरारू से बतावे। हाँ, बेचारा होइ गया अब, लाए लाए तो दूसर के खियावे हैं। अरे दूसर के ना भाई तो आ, खवा दिस, खवा दिस, देवरे तो लागत रहा हमार। हाँ, बगली बैठ बैठ बतलात ये, बतावत ये भाई तो लागत रहा। तोरे बहुत जलन होत है। तू जा नैहरे, हम अकेल रह लेब अब हियाँ। हम ना जाब नैहरे, ठीक बा? चला तू अपने मन के उड़ा फिरा। उड़ब थबे, मोर सन के दूसर बियाह कइले। कैसे उड़बे? उड़ब थबे। कैसे उड़बे? हमहू चलब सथवा। तू जा अपने नैहरे, चाहे जौन करा, चाहे उड़ा, चाहे जौन करा। नहीं, हम ना जाब नैहरे। चली तोका छोड़ दिया, फिर जाई अपने महतारी बाप के मुड़े चुरी हम। और का? और का कह के हम जाब ना। हियाँ हम झेल लेते, वहाँ झेल लिहो नहु। अच्छा, तू हमका झेलत बाटे, हाँ? का करत ही जब से शादी भा है? तोका हम उ लागत ही ना झेले वाली, जौन झेलत बाटे हमका। अब ओ बोला जिन ज्यादा, नहीं तो बात वही बढ़िए बस। बात ज्यादा बढ़ जाए, तू ज्यादा ना बोला, ठीक बा? रहा खुद सही से रहा। तो का गलत ही का? हम तो सही नहीं। कब ला कुछ दे हमका खवाया पियाया है? कब पूछा है? जब पैसे ना रहत, कहाँ से खवाई तोका हम? काहे फिर कमाए ना आ जाते? मेन जरिया ये है, ये है। कमाए चला जइहे और तू उड़ा अकेले। अब फिर हम लिया चला। ना है तोका ना लिया जब हुआ। सुबह सुबह लड़ के दिमाग खराब करत है। काम खराब है। हाँ, अब बढ़िया बा। एक लेटर लिख ले बढ़िया सारी के, अब उनके जाके मेहरारू के हम देब दे। तब दोनों जने के बीच में बिलबिलाए के झगड़ा होए। बतावा, हमरे घरे आए, हमरे मेहरारू हमहिन के बिगड़वावे है। हमार ई समय आइ गया सार, हमका कहत ही बेडे के नीचे चोरा के बैठे के पड़ गया है। अब बिना हम इनके मेहरारू पटाए हम रहब ना देखा। का लिखत है? अरे कुछ ना, सिंचाई जोड़त रहे हिसाब। के के हिसाब जोड़ता है तू? ओने झुल्लुर के। आ तो हमका देख के काहे बिना कपिया बंद कइले है? अरे सिंचाई मतलब 1 घंटा तनी कम जोड़त है, हम कहे गरीब वहाँ जाए दी थोड़ के, इमने हम कहे कुछ कहबू तो ना। लावा देखी। अरे का देखबू, सिंचाई जात है तुरंत ओका हिसाब दे की। चला ठीक है, जा लइके आओ, पैसवा कमवा है अबहीं। हाँ ले एक पकड़ा, एक धई दे। बिट्टी, ए, ओए, माँ बिट्टी एकदम अपने अम्मी न पड़ी है। ए मुलखा, ओमू कहाँ लखती है? ओ भैया। हमका भैया कहे जिन, बताइ देते, नहीं तो ईंटा उठा के मारे मुँह सुता फूट गए। अरे यार भैया, काहे इतना गरमात है, सुनबे तो पहले हमार बात। का सुनी तोहार बात, हमरे दुआरे तू आवा ना करा। अरे यार भैया, बिना दुआरे ना आए, घरे में आए ही। यार भैया, हम तोका प्रधानी लड़वइया ही यार, 2025 में, जानता है ना? ना है, हमका प्रधानी ना लड़े के है। चली हम प्रधानी खड़ा होई, और कहते माँ मेहरारू तू गायब कर दे, आय? का यार, कैसन बात करता भैया तू? ओ, चुप रह जैसे तू बेटी। सोचा था, ऐसा ना है ना हम। तब कैसे है? तू बहुत नीक है का? तोका हम अपने दिल से माने थे कि भैया ना कमाता है कि जौन होए सुख दुख में तोरे हम शामिल रहे हमेशा यार, ये भी नौकरी तू तो यार हमका उल्टा समझ लेता यार। ना है तो हमरे सुख दुख में जीना वही निकल ले। अच्छा चले बताओ, का गाजर बोए है का? हाँ बोए तो वही हुआ गए, हमरे मालकिन खाना है। 2 किलो चाहत रहा है। चला भाई पहुँचाई देब। चला ठीक है। ठीक है। और भैया, अरे का हाल है मच्छर? बढ़िया है। यार, अब अजीब अजीब घटना सुनाती है यार, गजब। का भा? बतावा, हम दुनिया में बहुत मालिक देखे यही यार। हाँ। लेकिन दुनिया में एक मालिक ऐसा है, बतावा, अपने कंपनी में अपना ही आग लगा लेता है यार। अरे यार, पगलाई गए रहन का? कहाँ लगाए ना गिया? अरे, यहीं चौबेपुर भट्ठो पे यार। का यार, एकदम पगला है का तू? ए, आग लाग गए भरत यार की। आ तो भट्ठा या उ यार, कंपनी तू कहत है। कंपनी ना बा का ई? अरे होए जौन होए यार, आज रात में यार हम डराई गए। ए, तो रात में डराबे करते हैं सब। अरे यार, बात आगे ना सुनबे। ला, सुनावा, सुनावा। रात में देखत रहे हम सपन। खटिया पे देखत रहो बे। आ त का खटिया के बजाय और कतहूँ केउ देखत का? नाहीं, ढेर जने यहाँ तख्तो पे सोवत हैं ना। तू यार ये टोनी मारत है। अच्छा, चला, सुनावा। तो सपने में मिलेन हमका एक खी बाबा। ए, बाबा ना तोरे आजा रहा बे ओए। नाही यार, बाबा रहन, दाढ़ी मोछा कमंडल लेहे रहन है। अबे बाबा तोरे ओए आजा रहा है, आज से मिले आ रहा है यार। फालतू के मजाक ना यार। अच्छा, चला, सुनावा भाई, तो भाई। तो बाबा कहेन कि जेकई नाम ए अक्षर से रहे, हाँ। ओकरे जान ला एक दर्जन लड़कियां होई। हाँ, होई सकत, सही है। का कहे बे? काव कहे काव, जेकई नाम ए अक्षर से रहे, उ एक दर्जन लड़कियां होइहैं। हमारा सारे बहन लोट फोट गया बे सारे नहीं के। हमारे नाम अखिलेश है ना? अरे यार, तू तो बर्मा है। हाँ सर। अबे बर्मा है तो नाम तो हमारा अखिलेश है। होई सकत मान ला तुहिन के कहे हो। ए, ये 12 का देला, ये दू ठी खियाई ना मिलती, हम 12 कहाँ से ढेला पता बता। आए हाँ। अच्छा सूरज भाई। हाँ। जैसे ना बहन तोका हम कह दी, you are donkey boy, ऐसे लागत है बहुत तोका हम सम्मानित करते ही ना, मतलब बड़ा उ लागत, अच्छा लागत ना। अब आई जगह कह दी, तोहार गधे के गांड से मुँह है, देखा बुरा मान जाबे ना। अरे तो चन्हियारी अस मुँह जिन बनाओ ना, एक मुक्का मारे दतवा अंदर होइ जाए। भौजी आवत तो हाँ, इन्हन दुनो चौगड़वो खड़ा है हियाँ। का करी का वो इन्हन आनुम लखें तुरंत लेटर हम दे दी। चौगड़े पकड़ बे हो। हाँ? कहत ही, वह बाहर देखा, देखत हा? कहाँ यार? वाह, लाल लाल घुली है, देखा एकदम। देखा? हे मुरावा, हे मुरावा। ए, हियाँ देखा है, सटीक एकदम। देखे कि ना देखे? वाह, देखा, देखा, यह बैर यार, देखा। एक एक घोपा दे, अरे ध्यान से देखा पतिया, देखा। अरे यार, कहाँ देखातिया है? अरे वाह, देखा भौजी, या देखा, या। या देखा, देखा, देखा। हे वाह, वो। हाँ, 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 हाँ। देखा? हाँ यार, पाक तो है यार। हाँ, ठीक है, तोड़ा तू सब अच्छा रहा, हम आवत है, ठीक है? हैं? कबे हम चढ़ी तय? तू चढ़िया, हम ना चढ़ब। चल। खाइ ले पेठा। हियाँ का करत बाटे? तोका हम पक्का घरे में हेरत रहे हैं। हाँ, वो इतना माछी लागत है, गरमत है, ऐसे बढ़िया बा मड़हिया है। खान लाए गजरिया। 2 किलो गाजर त अखिलेशो मांगे यहाँ। ले जाई देहे आई फिर। हाँ, तू इधर जाबे करबू ना, ई बहाने तोका बतलाऊ मिल जाए। का जनी कहाँ बतलाई, तो का बहुत तनिक बोल बतलाई ली थे। तसला नीचे धरा, हम जात ही दे। है ना, ले। तुरंत हम यहाँ जइहें दे जाती। बिटिया पकड़ा, हमरे लगे रहत नहीं। खेलौबे हइये न तो रहे का? तुमका चिन्हबे ना करत लागत। का हम दे के आवत ही। जा दे के आवत। 2 किलो थोबे करे ना? हाँ, बा, 2 किलो थोड़ा ज्यादा ही बा। चला, होई गया। मैं चली देखी पर्ची में कागज निकाल के देखे रहे हैं। हने ले भौजी गजरिया। का होए गाजर भैया? भूखी है तू? भूखी आज ना, हम कल ही रहे हैं। ए, उन्हें अखिलेश तो हमरे घरे गए रहन, कहन 2 किलो गाजर चाही। वैसे गराऊ है भैया, उनसे हम गजरे उजरे के ना कहे रहे। तू ना कहे रहो? नाही। ए, हमका लागत हबे कौनो बहाना ले, फिर हमरे मेहरारू से मिलाइन जात है ना। पता ना गा रहा हूँ, हम ना जानी। इनका समझाए ले बताए देते ना, हम प्रधान और विधायक से ना परेशान रहे, जितना हम इनसे होइए। समझाए रहे, फिर चला गए तो का करी, चला फिर समझाए देबे हम। जब गाजर ना मंगाए तब का करे जात हैं हमरे घरे? चला ठीक है, आज उनका फिर समझाए देब हम। सही समझाए तो ना ठीक होए ना, बताए देते ही। चला ठीक है भैया। A few moments later. भौजी, जब से तोहका देखे अही, तब से हम खाना खाब छोड़ दिहे बाटे। सिर्फ लिट्टी चोखा से काम चलावत अही। का पढ़त है ई? कुछ ना है। ए मुला देखी। का? दाई तू गुनगुन के अम्मा नहीं, एक हाथ मार भाई, होमू गिरबू। ए मुला भाई। न ले। नजरें न होती, ये नजारा न होता, दुनिया में भौजी का गुजारा न होता। मत कहना हमसे दिल लगाना छोड़ दे, जाके खुदा से कहो भौजी को सुंदर बनाना छोड़ दे। के दिहिस ई तोहका? उन्हें अखिलेश देहन है। वो देहन है? हाँ। तो वो कहाँ मिला रहन है? हम गजरिया धो के लेके आवत रही, से पकड़ा देन, हम लेके चली आए हैं। मतलब हम गाजर दे गए, उनके मेहरारू गाजर मंगाए ना रही, वो झूठ बोलत रहन हमसे, आए? झूठ बोलत रहने? केउ ना मंगाए रहे गाजर? रुका त बताई, ये से ना सुधरिया ये। फोन लगाई तो। हेलो जग्गा भाई, कहाँ बाटे तू? चला ठीक है, पर दुई या तीन आदमी लेके हमका मिलत, बतावत ही। ठीक है। का भा? इनका गोड़ो हथवा हम सन कई दे, बहुत ज्यादा बढ़िया है ये। रहाई द्या। का रहाई दी? बहुत मयात हो तू। अच्छा रमेश भाई, बताओ, केथा खातिर बोलाए हमका? एक ही मैटर होइ गया है, जिन्हें मारे के है। अरे बोलौते तो यार, हाथ साफ कर ली तो आज हम, ढेर दिन होइ गया है। काहे जग्गा भाई, शौचे के बाद हाथ ना धोते का? यार। रुका, बोलावत ही। बोलो। हेलो। कहाँ है अखिलेश? है अपने घरे है का, तोरे घरे है का? एने बुधई खेते के लगे आओ, तोसे केउ मिले चाहत हैं। हमसे? हाँ। आवत ही। चला ठीक है, जल्दी करे। ठीक है। ठीक है। का बा हो, के तुमने बुलाया है? अच्छा, ये बताओ रमेश, नहीं है का? हाँ, नहीं है। ए के हैं हो? तू इनका ना पहचानते? नाहीं। प्रतापगढ़ के फेमस गुंडा जग्गा भाई। ए प्रतापगढ़ के फेमस गुंडा जग्गा भाई हैं? हमका लगा कौनो प्रतापगढ़ नाला के मच्छर हैं ये। ए, जग्गा भाई, आराम से, आराम से। हरे पेड़ के सूखी ननुआ। ए बे जग्गा भाई, तू जनते ना, 99 मर्डर कर दीन, शतक तोसी मरिहैं। हाँ, समझाई ले। केथा बिना ये बोलाए है तू हमका? तू हमरे मेहरारू के लेटर कैसे देहा? बाएं हाथ से। दिमाग जिन खराब करे, नहीं तो गोड़ो हथवा त सन कई देब हम। अच्छा, इतना चमत्कारी हो गया, तू सन कई देबे? तू सन कई देखा, हमरो गदेला खटिया मुँह दे, खटिया सड़ गया, साले के ले जा ऐंठवा मिजवाई के, हम खटिया बिनवा लेब। करा। अब हमार दिमाग गरम जिन करे, तोके बताइ देत ही। कौनो हम चूल्हा ही का, तो दिमाग गरम करता है, तू भगोना यहाँ? अरे तो भाई तोका मार भूसा कई देब। का बा, कॉलर छोड़ दे, समझे? मार के भाई तोका भूसा कई देब। तू मार के हमका भूसा करबे? 4 महीने से मार भैंस कोरावत ही है, भूसा के जरूरत हुआ है हमका। अबे मूड खराब है, ऐसे तू कॉमेडी करत है। हाँ, का बात है? मार। भाई रे, अरे भाई रे। अरे, अरे, हमने छोड़ा। अरे, अरे, छोड़ा, छोड़ दे। जग्गा भाई, चला। जग्गा भाई, चला। भाग ले। साले मारे हमका बोलवाई के। कोखा मारा सारे नहीं के। पता ना किडनी यहाँ गए। अरे सारे रहा बताउब तोहका हम। का भा हो? अरे हमका रमेश बोलाए के मरवाए हम नहीं से। काहे बिना? अरे उनके मेहरारू के लाइटर दे रहे यार। अरे तुहूँ एकदम लंठ है यार, सिगरेट पिए वाला लाइटर उनका लइ जाए देबे त मारा जाबे करबे। सारे लइके वाला लाइटर ना, लव लेटर दे रहे बे। हाय। अरे तो यार, तब तो कहा फिर पार्टी करी, दारू वारू लाई। ई का बात दारू बे? अरे दरुइया पी लेबे यार, दर्द कम होइए। जा लावा। हाँ ठीक है, लइके आवत ही, हम तोका फोन करब। ठीक है। हाय। अरे राम हो। ए भाई रे। आय, आय, आय राम रे, आय, अरे राम हो।